पता चिता है कि ना है, ओढ़ के रजइया राजा चुनरिया। तनी तू हमका देखा, तनी हम तोके देखी। फु, फु। आज मालिक एकदम खुश हो जाई। चली देखी का होत है, का नाय। वैसे खुद आज बड़ा मौसम बहुत बढ़िया बाटे। अरे राम, राम। तो सारे कितनी बड़ी मिजाज। बतावा, हमरे घरे में घुसुर के जूता हमार साफ करता है। रहा सतुर, अरे सारे, का रे, हमका एक बात बताओ, त तोर इतनी बड़ी मिजाज त हमरे घरे में घरे में कैसे हिले? मालिक, जूतवा गंदा। जूता गंदा रहा, कैसे त घरे में घुसुरे रे? बताओ। मालिक, जूता गंदा रहा तब आए ना, आए ना। कैसे आए ते? भाग, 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 भाग। तू भाग, भाग, पहले भाग, भाग, भाग। मालिक, जूता गंदा जल्दी भाग, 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 पहले भाग, भाग, जल्दी भाग, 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 भाग। हुआँ कहाँ रे, हुआँ कहाँ, हुआँ? भाग, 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 आओ, भाग, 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 भाग। ए, कहाँ गए रे? गंगा जल ले तो हाथ हो धोवा और हियाँ छिड़क गंगा जल। कान, कान नीच गरीब आई गवा, बतावा, भाग, रुक, रुक, हियाँ आ। अब आज के बाद अगर ई डुड़ुही डाक गया ना, मेरा आज मत तो धन के जगह हुई दुआरे मुहारे आए, दुआरे अगर काम करत न मिले ना, मार मार तो कनाना कइ देब। नीच। कहाँ गए? ले जा गंगा जल पूरा छिड़क दो। कहाँ, कहाँ नीच गरीबी घरे घुसुर गया, चूतिया, पागल। गए तुम्हारे आंसू, सूख गए। हम गरीबों को इतना सताया जा रहा है। चूतिया, गंगा जल पूरा छिड़काई हम अब, बतावा। अरे बाप रे बाप, दादा रे दादा, परदेस में मजा मारत होइहैं, बर्तन गड़िया उठाई के बर्तन माजत हो। मालिक, मारा टूट जाबे। मालिक। तो तोहार कौनो काम से रात रे? नहीं मालिक, हमका बताओ, कब से धोवत है? नहीं, धो देते हैं। और जल्दी से बर्तन पूरा धोई के, हाँ। और पूरा अंदर कर, डुड़ुही डाके के नहीं भाई। नहीं, नहीं मालिक, हम ऊपर न चढ़ब मालिक। हाँ। वो विधायक रान चढ़ी जा, नहीं बस, जेकर ओका समझाओ, हाँ। ठीक है? समझा देते हैं ओका मालिक। समझाओ। हाँ। गरीब है, गरीबी के नहीं रहा कर। ठीक है मालिक। बताई देते हैं। कह देते हैं मालिक, हाँ, जल्दी कर जल्दी देते हैं। धो। ठीक है मालिक। अब दोबारा ना आवे के पड़े। नहीं मालिक, दोबारा फटाफट काम कर। कह देते हैं। और चाय बनाई दे हमका। अब बना देते हैं मालिक। हाँ, चूतिया। काम ना सर आतन कर सकते मालिक हो। हाँ, बहुत निक, हाँ, बोलते ना ज्यादा, वैसे डांट के चला जाते हैं। कह देते हैं मालिक, गंधात है। चली दुआर बहार दी, नहीं फन से गोबर उठा ले पर। अब कौनो काम ना करे बाद आराम से विधायक लगे चली, देखी तो विधायक का करता। चली देखी का करता है। जोड़ है, कर, कर, बस एकदम ऐसे रच रच या, कर। या, ये तो का एकदम जान ले, बहुत निक निक मानी थे बिट्टू। अरे सरवा। धीरे धीरे अरे दादा रे दादा। हम का सारे गोबर जाई। का रे! मालिक। हियाँ आओ, हियाँ आओ। का मालिक? का रे, तोका हम दुआर बहारे कह गए रहे, तो कैसे भैंस, भैंस कैसे छुए थे हमार? हाँ? अब बताओ, एकर दूध कैसे पिए जाए? मालिक, तो अंदर ओकर दूध हम पी सकी था? नहीं मालिक, वैसे अब दूध पी सकी त नीच गरीब है, अगर भैंसी के हमरे छुई लेता है, तो अब ओकर हम दूध पियब? नहीं मालिक, वैसे चचकारत रहे का हमार हमका बताओ तो, बताओ, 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 कैसे हिम्मत करे रे भैंस छुए तो? तो जानते हैं मालिक एकर दूध पिए थे, अब मालिक एकर दूध पिए? हमका वहाँ बताओ, नहीं बताओ तो पहले। तब नीच है, गरीब है, तो धन का काम है साफ सफाई मांगता वाला, तो घरे में कैसे घुसरे के कोशिश करत है और भैंस कैसे, कैसे छुए? हमका बताओ, कैसे छुए? भाग पहले, भाग दुआर बाहर। भाग। भाग जल्दी। जाता ही मालिक। चूतिया। अब बतावा, एक काम चली नहवाई, ओकरे बाद गंगा जल छिड़की, तो हमार भैंस पवित्र होए। गरीब आदमी और नीच आदमी का छुई लेस। बतावा, पहले गंगा जल लई आई, छिड़की तो चूतिया। भैया गंगू, हियाँ आवा। आज खानो पीनो के लेट ना होता है? ना मिले यार, मालिक आज थोड़ा गरमा ना देखा था सुबेरे से एकदम। सही कमवा करे रही तब त मिले। हाँ। कहाँ गए निधन देखी, कहाँ कौनो काम उम करे हे? गंगुआ कहाँ गए रे? मालिक यहीं तो रहे ना, तो पता न कहाँ गए। चल, हमें खाना खा ले। उधर। पकड़। हमें ले, ये ले, ऊख ले ले, बोला ऊख खा ले। कहाँ गवा? भैया नमस्कार। नमस्कार। का हाल? ए! अरे, ए! अरे, चल दूर, दूर चल, दूर चल पहले। अरे, ई का करता है? पहले दूर चल। इधन यार छुई लेथन, गंगा जल हमका छिड़के के परत यार। ये गरीब नीच हैं सारे। अरे बोलाइ ले, ऊ खाइ ले रे। हे भैया, हे, पहले हमार बतिया सुन दे। का भा? सरकार एक नया नियम लगाए बा। अरे कवन नया नियम हो? यूजीसी। का हो? मतलब कि अब शूद्र उद्र जौन बाटन ना, बराबर उनकर अधिकार बाटे, ठीक है? हाँ। अगर ऐसे अत्याचार करबे तो उन्हें जान जइहे, चला जाबा जेल। का बात करता? और का? शाबाश बेटा। नियम लग गा है। बहुत बढ़िया। जैसे सतावत है ना, अगर इन्हें पता चल जाए तो उधन तुरंत जेल भेज देइहैं। अच्छा? हाँ। तो साला बहुत नीच इतना नियम लग गा हो? हाँ, सरकार नियम लगाए दे बा। लेकिन यार, हमका पता ना आया है कि ऐसे ऐसे सरकार नियम लगाई देता है। हाँ। हाल चाल ले ली और देखा तो एक बात है भाई साहब, हाँ। तू हमार पटीदार है, लेकिन हमरे बारे में बहुत सोचत है। और क्या भैया? हाँ, और एक पटीदार है, एक पटीदार एक जरबो करत है। हाँ, हाँ, लेकिन तू एक पटीदार हमार ऐसे है, कबो हमार बुराई ना चाहा। काहे बुराई करब भैया? सही कहा था। हाँ। अब इधन के हमका सही से रखे के पड़ी, हाँ, हाँ। मिलाए जुलाए के रखे के पड़ी, ना? सही से रखबे सही कहा, सही कहा भाई, क्या? नाहीं पता लाग इधन नियम कायदा जान जाइए भियान, हमरे ऊपर कुछ कही देंगे इधन। और का? सही है कि नहीं? लोग जात से लेके कोनो विरोध ना कर सकते ना, अरे, हऊ का, हऊ का, नहीं। एक नियम लगाए। बिल्कुल, आप चला घरे, हाँ। अब इधन देखी कहाँ गए, यार, गए खात की, हाँ। हाँ, देख लेना हाँ, हाँ, हाँ। अरे, इधन कहाँ चला गए यार? ए भैया, अरे हियाँ आवा यार। कढ़ाई पानी बहुत मीठा है, मालिक। ई बात बतावा, हमका बता, अरे गोदिया डेरा जिन, मारब ना। कहा त है हाँ, मालिक। कि तोहका सबके यार हुआँ पानी पी कहे से यार भैया। आप तो कह रहे हैं मालिक। अरे यार, चुप रहा, तोहका सबके यार हमके फ्रिज के पानी पिए के यार। कहूँ जाने भैया, अरे फ्रिज के पानी पिया करा यार। सुना पहिले, तोहरे सब बिना ना निक निक कपड़ा निकाल धरे है यार, समझता? अरे मालिक। जाने, आवा, आवा तोका सब कपड़ा दे, आवा, भाग जावा। निक निक कपड़ा सब, नवा नवा कपड़ा धरे है, जावा। अरे हुआँ जिन बैठा यार, नहीं। अरे हियाँ आवा यार। मालिक, हम सभी। अरे कौनो मार ना, आवा, आवा, हाँ। डेरा जिन आवा, मारब ना, आवा। मारा जाए। अरे आवा ना भैया, मारब ना, आवा यार। सही में। आवा, आवा, बैठे कपड़ा लेके आओ तो तोहका सब, आवा, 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 भाग आवा। कैसे बता? देख, नवे नवे कपड़ा बा, देखत है, ले, ले, ले। दूनो मिली लाई ले ही में। मालिक। देख, कितना नवे नवे बा। काल गए रहे बाजारे ले खरीद के लेके आए। हम कहे, दू ठे हमरे नौकर आए, इतना बढ़िया, बेचारे फटा फटा पहिनत हैं। हाँ। अब तू सब नया नया पहिना। ठीक है? कौनो प्रकार दिक्कत जिन ले है। अब तोका सबके ना बढ़िया बढ़िया वीआईपी होटल में खाए लिया चलब हो। लेकिन एक बात है दोस्त, कैसे? काम बराबर करबे तब। काम बहुत करब मालिक। हाँ। काम करब। तू सब काम ना करता, मालिक को परेशान करत काम बस। करब मालिक। पक्का ना? एकदम पक्का। खाए पी बिल्कुल टेंशन नहीं ले। ठीक है। चाय ना हो, हाँ। तो कॉफी पियाओ यार। जानता है? अब भैंसी जानता है? हाँ। दूध हो देव तोका से पियउबो कर, 2-2 लीटर घरो ले जा यार। ठीक है? ठीक है यार, पता नहीं क्या है। बाप रे! कहाँ बतलात है तू तो? नहीं, हम कहत है मालिक हमरे एक दिन में इतना कैसा बदल। अरे ओ आए रहे न, का मानता देखा, कहा मालूम है तेरे बाप को मत सिखा। पटीदार हमरे बारे में बहुत अच्छा सोचत है। अच्छा। वो कुछ बताए ना है। हाँ। वो कहे देखा, तू उधर के डांटत बोलत रहत है। इतना लड़कियां, इतना शरीफ है, इतना नीक चुका है, इतना बेचारे यहाँ काम, हमहू सोचे कि मान ला सही बात है भाई। आए, बेचारे हमरे बिदा मर मरत हिन, हम उधर डांटत बोलत रही है, तो यही बिदा हम सोचे हमके चला इधर हमार लड़कियां ही जान ला। अच्छा। हाँ, तब? चलो ठीक है, हाँ? चलते हैं। हाँ, ठीक है? ठीक है। जा, जा घर। अब बिहान आया, गाय लगाई, भैंस लगाई ले, 2 लीटर घरो लग जाया। ठीक है भाई। हाँ, ठीक है? चलो भगवान हाँ, ठीक है। सुधारे तो। यार बतावा, हमका नियम कायदा नहीं पता है। पहले पूछी तो कैसे बदले ना। एक काम करा, जे मामा आए रहे, उन्हें चला पूछा जाए। चलो पूछी, पीटे के दूध तोहार छूट हाँ, जाए। चला पूछ। कहाँ गए यार? जल्दी हेरा तब पहले उनसे ही वहाँ जाता। दौड़ाओ तो, दौड़ाओ। अब भाग जाओ। ए भैया, मामा, ए मामा, रुका रहा यार, ए मामा, रुका रहा यार। तोका हम सब इतनी दूरी से हेरत आवत हई। का भैया? जान ला तू हमरे सब खातिर भगवान बन गया। भगवान बन गया। जब से तू गया हमरे मालिक का काने में का जनी का मंतर द्या, मालिक हमार सबका इज्जत करे लागे। मंतर दी? हाँ। तुमने ना पता है का? का? हाँ? का भा? तो कुछ नहीं पता तुमने का? नहीं तो। नहीं पता है। मालिक को कुछ है कि का भाई? नहीं, मालिक कुछ नहीं भो। हाँ। उनका समझाए ही है। का? तुहूँ से बता देता ही। का हो? आज सरकार एक नया नियम लागू करे है। हाँ। UGC. JCB. JCB ना। जेसीबी जौन माटी खोदत। हाँ। हाँ। यूजीसी एक नियम है। अच्छा, ये हमका लागत है कोनो खाना वाना मिलाए जात है का? नहीं। हाँ। माटी मिलाए भगोस जात, खाए जात। ओ, ये तो चेहरा लगावे वाला होई तब तो। मालूम है तेरे बाप को मत सिखा। सुन, सुन, मार भाई। का बा? यूजीसी एक नियम आटे, सरकार द्वारा लगावा गा बा। केतना लागत भैया? लागत ना है, मतलब जैसे कि जौन अछूत जात, ऐसा मानत रहन ना, हाँ, उ सब खतम होइ गया। ठीक। कहो, नियमो लगाए सब मनई खतम होइ गए। मनई ना खतम होइ गए यार। हाँ। पागल है, तै का मुँह पागल खत है? क्या? ये कौन सुई यार, कोरोना वाली लाग है, सब मनई खतम हो गए। सुई नहीं। हाँ। एक जैसे कोनो चीज के नियम लागू होत है कि हाँ, एका ऐसे ना, ऐसे चले के बा, ऐसे करे के बा, ऐसे करे के बा, वह सरकार एक नियम लगाए दे बा, यूजीसी। के करे लगाए सा? हाँ? के करे? के करे लगाए सा? हाँ। अरे यार, आदमी को हम ना लगवाऊ, ना, सुन, हम ना लगवाऊ। पहले सुन, तोहरे फायदा के लिए आए। अच्छा। जवान चला, फिर पैसा ना लागे, ना लगवाऊ। कुछ ना लागे, पहले सुन ना बतिया, हाँ। कतौ ना जाके लगवाओ क्या? अच्छा। वो सरकार लगाए सबके ऊपर नियम लागू, इंडिया में रहे वाले हर एक इंसान का। अच्छा, ठीक है। सब लगवाए हैं, हमहू लगवाए ले। हाँ। हमरे से हाँ, तोहरो लगी आई। हमहू सब लगवाए ले। हाँ, पहले सुन। हाँ। यूजीसी एक नियम आटे, ओकरे अंतर्गत मतलब कि एक शूद्र या फिर पिछड़ा वर्ग लोग के, जौन के आदमी अछूत छूत बेरावत रहे ना कि अरे तो ये है, वो है ना, हाँ। वो सब हटावे के लिए सबका एक सम्मान बराबर का अधिकार दीन यहाँ है। हाँ। अब हमसे राजा महाराजा बनबै? राजा नाहीं, का भाई बन जाबे तू प्रधानमंत्री। हाँ। त हमहू सब लगवा लेब जाता ही। नाहीं तो अच्छा नियम है। अच्छा। पहले बात सुन, समझा, एक तो मालिक बताई है, एक लिए समझा है कि ऐसे अत्याचार केहू के ऊपर ना कीन जा सकत अब। अच्छा, अत्याचार वाला। हाँ। अब सबको बराबर का अधिकार और बराबर सम्मान मतलब सबको उनके बा। उनके हम खड़ा हो जाब। हाँ, बिल्कुल, सब साथ में। मोदी लगाए हैं ना, मोदी। हाँ। हाँ, चला, चला, तब चला। मोदी काका ठीक है करे। हाँ, हाँ, जा, जा, जा। हम जा, जा, जा। आज के बाद काम धाम बंद। मोदी।